से प्यारा अपना है घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार। कभी ये प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। पंडित, उठब्या? का पंडिताइन? उठब्या? का, बतावा? तोहरे ई जजमाने उजमाने से एको रुपया के बरकती ना होती है। जहाँ जात है, केहू सीधा दइ दीहै, तनी तनी दइ दीहै, ओसे काम ना चले घरे के। तोका जाए के पड़े कमाए। अच्छा पंडिताइन, कुछ है खइया उइया के? भूख लाग गया है। नाही, कुछ ना है ना। कुछ ना है बना? एक रोटी बची है, वो कहत होत ले आके दइ दी। अच्छा, अब हम जाई कमाए पंडित होई? हाँ, जाए के पड़बे करे, ऐसे घर ना चल पाए। चला ठीक है पंडिताइन, हम तोहार बात मानते ही, चला जाब आज कमाए। हमका जौन काम मिले हम तौन काम करब, लेकिन हमका रोटिया दइ द्या। ठीक है, ले आवत ही। जा लेके आवा। ई तोहरे जजमानी उजमानी से काम ना चली। काहे? इतना नून पाई जाबा तनी के, इतना दाल पाई जाबा, इतना चाउर पाई जाबा, उतने से पेट ना भरता केहू, ठीक है? केहू घर ना चलते इतने से। तो का करी पंडिताइन, तू ही बतावा। तनी तनी पाई जाबा, पुटकी लेके बांध के चल देब्या। तो का करी, बतावा? जजमानी ना करबा, तू कतो जाए कमा बहरे। आखिर पंडित होइके जाई हम कमाए? का पंडित कमाते नाय का? कमात हन, कमात हन, बिल्कुल कमात हन। ले रोटिया अपन। अरे पंडिताइन, का हम एका ऐसे लेके जाई? जा तनिक पन्नी उन्नी लेके आवा। जात ही, ठीक है, लेके आई थी। जा जल्दी। ल्या। हाँ, अब करू बढ़िया काम। अब जब हमरे भूख लागे ना, तो ये पन्नी में से निकाल के खाए लेबे। हाँ। और एक बात है, हम जात तो ही आज काम पे, और तू कतो तनिक लबर लबर तनिक कम करू, ठीक है? ठीक है। कतो आरी बगल जाऊ ना। ठीक है। चला घरेन में रहू। हाँ। तो कमाए उमाए जाबा कि ना जाबा? नहीं। आ तोका देख दुनिया में कतो कमाए उमाए ना बाटे। बताऊ ना, कामे ना मिलता है गर्मी में। तोका कामे ना, ई सुरावत पेट बैठा रहा, का काम मिले तोका? मिले? दोपहरिया में कहाँ काम मिले? नान नान लड़का है, कौनो चीज के कमाए के ना, एक रुपया घरे के ठेकान ना आया है। हाँ महाराज। कतो काम धंधा है? अरे यार, देखा था किचाइन होत है, खुदे हम का खाती, तोका काम कहाँ बताई यार। हम कहे कतो काम धंधा होत लियाई चलते। अरे हमरे हियाँ खुदे कमाए भेजत हियाँ, देखा था मलकिन का। खुदे इतना दिन से बैठा बाटे, कतौ ना जात है। तोका कहाँ काम बताई, बतावा, होई काम हूँ बतावा, महू चली फिर। असल बात घरा मजबूरी चलती है, समझा करा, कमाए धमाए के परे ना। अरे तोसे ज्यादा मजबूरी हमरे हियाँ है। अच्छा। देखा था घर दुआर सब प्लास्टर कराव का वैसे पड़ा है, ये भेजत हियाँ पैसा। नहीं, प्लास्टर न करो, एक ईंटा निकाल निकाल चबा, हम दे दे चबाई बैठ के। चलो, जजमान तोरे घरे मैटर गंभीर है। भाई, का करी? दे दे का तीरा चबाई हम बैठ के। हमरे पंडिताइन रोटी गठिया के दिन रहन, चली ही पेड़ के तरे छाँव, यहीं बैठ के खाए ले। यही अच्छा मौसम है, यहीं चलते बैठ के खाए ले। का भाई बोलता है इतना भयानक जंगल में, डरावनी आवाज निकालत है। जाए दा होए जोन होए, हम वो पंडित है, हम वो चलते ही खाना खाए। पंडिताइनो लेकिन गजब का देखा, दुन्नो रोटी एक साइज एक बनाए के दे दीन हमका। एका खाई, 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 एका खाई। हम तो देव हई नहीं, मगर ई तो हमसे बड़ा देव लागत है। हमसे बड़ा देव आइ गेन। हे महाराज, केहू जी खा। बताओ तो अपन काव खाई, बोल, काव खाई तोका ना खाई तो। ये हमरे पास बटुई है, ये लेके चला जा, हमका जी खा मगर। बताओ, ई बटुई कौने काम का है? का ई बटुई हमार पेट भरे? महाराज, बगैर अन्न, जल, आगी के एमा जवन चीज जबान से बोल देबे, उहे एमा बन जाए, तुरंत रेडी हो जाए। अच्छा, ऐसा बात है? हाँ, खीर, पुलाव, जवन कहबे सब बन जाए, कुछ डाले के जरूरत नाहीं बा। चला ठीक है। महाराज। हाँ। दे बटुइया। लाओ तो अभी शुभ काम में देरी कौन, लाओ जल्दी लाओ। ई देव बटुइया महाराज, एमा जवन बोलबे तुरंत बन जाए, बगैर आगी अन्न जल के बगैर बन जाए। चला ठीक है। हाँ महाराज, लइ जा, मगर हमका छोड़ दे, हियाँ चला जा बहुत जंगल से। चला ठीक है, जाते ही। हाँ महाराज, जा। कहाँ महाराज ऐसे घमवा में निकल पड़ा है? अरे जात रहे करे काम धंधा करे, काम धंधा कतौ मिलते नहीं है, बहुत जो परेशानी है। अच्छा कुछ रखे हो अद्दा खाए पिए के, भूख बैठा फिर महाराज, बैठा, लइ आवत है पानी वानी। बैठा है। कुछ बात नाहीं महाराज, नाहीं तोहका बनाइ खवाओ करीत। अच्छा। ई बटुई उटुई काहे ले है महाराज? अरे, ई बटुइया बड़ी काम का है। गा रहे जंगल में, एक ठे देव मिला है, देव देहेस। एमा न आगी लागे, न पानी लागे, न लकड़ी लागे। हाँ महाराज। न कौनो चीज, राशन पानी कुछ न लागे, नून तेल कुछ न लागे। ई देव बटुइया टे, एमा जौन चीज बोल देब ना, उहे चीज बन के हाजिर होइ जाए। कहत है महाराज। हाँ। ई बटुइया बहुत अच्छी बा। हाँ, बटुइया अच्छी थई है। एक काम करा, जा तई चूल्हा चौका लेके आवा, एके परीक्षा ले ली, सही है कि नहीं? ठीक हो महाराज, फिर ले आवत है चूल्हा। हाँ, हाँ, ले आवा। ला महाराज, चूल्हा ले आई दी है, चला। चूल्हा ले आई दी है, हाँ? का बनाई एमा बूढ़ा माई? एमेन महाराज खीर उर, चावल वावल कुछ बनाई देता। अच्छा, चावल बनाई? अच्छा, एक काम करा, देख बटुई, चावल बनाओ। बहुत करामाती बटुई बाटे, बहुत अच्छी बटुई बाटे। न आगी लगी, न पानी लगी, न कुछ, कुछ नहीं। और भात चूर के तैयार होई गवा। बहुत अच्छी बटुई बाटे। का बूढ़ा माई, का सोचत या? बन गया है चावल, निकाला खावा जाए। ठीक बाटे महाराज, लइ आवत है टाठी, फिर निकाली जाए। बटुइया ले जाए, एक काम करा। ई निकाल देत है महाराज तो, हाँ? हाँ। ला पानी धई देत है। बस करा, हम थोड़े खाई थी। ला अच्छा महाराज, तू ही खाई ले, हम बटुइया ले जात ही अंदरवा खाई ले। ठीक, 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 जा। बूढ़ा माई, ए बूढ़ा माई। का महाराज? का बा, कहाँ गए रहुआ बा? का खाना पीना महाराज? खा लेन, खाना वाना बढ़िया रहन, चला ठीक है। तब ठीक बा महाराज, खाए के तू सोवा। हाँ, हाँ। कहाँ जाबा घामे में? अच्छा। जूड़ होइ जात, जाया फिन। चला ठीक है। आराम करा। ठीक, ठीक। ठीक बा, आराम करा फिन। टठिया उठी। इतनी कमाल के बटुई, पेट भर खाए, इतना बचू गवा। अब लइ जात है, भैंसी के डाल देबै और ई बटुई उटुई माज के धइ देब। ई बटुइया लइ लेबै अब। ई बटुइया लइ लेबै, अब सोवत हन, दूसर बटुई बदल के लिया के धइ देबै। ई बटुइया धइ लेब, बहुत कमाल के बा। चाहे जवन चीज बनाई के खाब, चाहे दाल भात, चाहे जवन चीज बनाई के खाब, चाहे रोटी, पूड़ी, कचौड़ी, जात है माज के लइ आवे। ला तुहू खाई ले, तोहरो पेट भर जाई, बहुत दिना के बाद पाए हौ। चलते माज धोई के धई दे, जान न पइहीं महाराज। जात है, महाराज सोवत हन, बटुइया बदल के लिया के दूसर धई देब, इही साइज के धई देबै। अब जात है बदले। सोवत हन महाराज, सोए ले, अबहिन उठिहीं। आराम कइके हमहू चलत हई, अब आराम करे तनी के। बहुत संझा होइ गया। ए बूढ़ी माई। का है महाराज? कहत हई चलत हई अब घरे, हमका पंडितनिया इंतजार करत होए। ठीक बा भैया, जा। ठीक जा है। महाराज, फिर आया, हाँ? ठीक, ठीक। ठीक बाटे, जा। पंडिताइन, ए पंडिताइन। हाँ, आवत ही। अरे जल्दी चली आवा। आई गया? हाँ। सबेरे से निकला है, रात होई गए, अब आवत हा तू? का करी, समय लागत है आवे जाए में कतो। कुछु कमाने में ना, लाओ दे पैसा जौन कमान हुआ। असल बात कमवा लाग नाही, कमवा कड़की चलती है रच के। तो फिर सबेरे से निकरा है तू, रात होई गई, का करत रहा इतना देरी? अरे गा रहे हैं, तनिक रस्तवा में मिल गए रहे एक जहीं देव। ठीक है, देव हमका एक ही बटुई दीन है। ई बटुई में ना एमा गेहूं लागे, ना चावल लागे, ना आटा लागे, ना नून लागे, ना तेल लागे, ना प्याज लागे। हाँ। एमा आगी पानी कुछ ना लागे। एका ऐसे रख देब ना, जौन चीज कह देब, तौने चीज बनाए दे। लागत तो ना है देखे में ही। अरे पंडिताइन, जब तू एका अपने अखिया से देखबू, तब त मनबू। ऐसन बात या अगर ना बनिस ना, हाँ। तो आज तो आज सारी इज्जत उतार लेब हम, बताई देत हई। ऐसा बात ना है ना पंडिताइन। अच्छा तू बतावा, का खाऊ बतावा, उहे हम बनाई, का खाबू बतावा। चला खीर बनावा फिर। खीर? हाँ। टेंशन काहे के लेत, फटाक से खीर बनती है। हाँ, बनावा। एक बटुए खीर बनाओ। ए दहिजरू क नाती, ना हेमेर पानी डाले यहाँ, ना चावल डाले यहाँ, ना चीनी है, ना दूध है, खीर चपासा है ये हो। ऐसन बने खीरी? कहाँ से बटुइया का लेके आया? बन गई पंडिताइन का? बेवकूफ बनावत हा तू हमका। बेवकूफ तो ना बनावत है तोका हम। तो फिर काहे बिना बनी नाई? बनी ना अबे? नहीं। रस्तुआ में तो हम बूढ़ा माई के हियाँ अजमाए रहे हैं, हुआँ चावल बनाई खाए रहे, हियाँ गजब का काहे ना बनती है? पंडिताइन, सही सही ना बनी क्या? तोहरे आँख ना है का, देख ना पावत हा तू बनी है कि नहीं? ऐसा ना बोला पंडिताइन, ऐसा ना बोले के चाहिए पंडित से, पंडित के अँखिया है। पंडिताइन का बेवकूफ बना तो पंडिताइन बोलबे करिहें। पंडिताइन, ई तो सहिए ना बनी है, का करी अब? तू जाना का करी, हम का करी? कुछ रखे यहाँ? नाही, कुछ ना बाटे। कुछ रखे हो तो खाए के दे दिया। नाही, कुछ ना, ना जौन रान दुई रोटी रही तो हम ले आके दे दीन हुए, सब रहीन। देखा पंडिताइन, कतो से उपाय निकाला, दुइये रोटी ले आके दे दे पंडित का अपने। चला देखा तई घर में रखे रहे दुई रोटी होत ले आके दे हाँ, दे। चल, क्या कमाए जाब हम। हाँ, ठीक है। ल्या। अच्छा, अबकी गठिया के दिन यहाँ। हाँ। ठीक है, चल तई पंडिताइन। हाँ, जा। और तोका उ बात ध्यान आए कि नहीं? काव? कतो लबलबा घूमू टहरू जिन। हाँ, ठीक है। हम चलते ही। अबकी बिना पैसा ले आया जिन दुआरे, बताई देत ही तोका। चलत ही अब का काम धंधा हेरी। चलत ही उही जंगल में, फिर कौनो न कौनो उपाय उही देव पास निकलिन जाए। पंडिताइन लागत फिर रोटिन दीन यहाँ। दुइये रोटी दीन यहाँ, एका खाई कि एका खाई, एका खाई कि एका खाई, कौन खाई समझे में ना आवत है। हाँ, ये तो पंडितो फिर आ जाइए, लागत आई लालच पर गया है। का करे आए है, वैसे पूछे चलते ही। कहा था फिर एका खाई कि एका खाई, फिर वही बात करता है, पूछत ही। का महाराज? हाँ बच्चा, बोला। पंडित लागत है हमार जान लेके रही हैं, इनका न हो ये की करहिए, ये दे दी। महाराज। हाँ, बतावा। अबकी ले जाए, ये कराही दे देते तोका। तो? ले जाओ, जवन तोहार मर्जी कहे, सब्जी, हलुआ, पूड़ी, कचौड़ी, जो मन के सब बने ऐसी। ई कैसे यार हमार पेट भरी, बतावा? भरे? कैसे भरी? अरे हम देव ही देव, हमार कराही लइ जाए एकदम बगैर आगी बारे, चूल्हा बगैर लगाए, पैसे बना ले, पानी उनी बगैर कुछ न डलबे। चला ठीक है, शुभ काम में देरी क्या है, लावा जल्दी। ले। छोड़ब्या? चला ठीक है, अब हम चलते ही। हाँ महाराज, मगर हमका हमार पीछा छोड़ दे। ठीक, ठीक। जा महाराज। वाह, फिन पंडित आवत हैं, अबकी कराही उराही ले हैं, कुछ करामात फिन अबकी बाटे, कुछ जरूर बा। कसो महाराज, कहाँ? बैठा, बैठा, पर खुशी रहा, खुशी रहा। का बूढ़ा माई? आ बैठा महाराज, खा पिया, तनिक आराम करा। का खाई पी, का आराम करी, बतावा? कहाँ चल दिहा फिन आज? कहाँ जाब, घरे जात ही। ई करहिया कैसे है महाराज, बतउबा? करहिया सेम वही है जौन बताए रहे। कुछ बनावा महाराज, खवही होए फिर। अरे बूढ़ा माई, तोहका खाबू का? हाँ, कुछ आज का दूसरा खाबू बताओ, का खाबू? आज महाराज कचौड़ी उचौड़ी छनता तब। कचौड़ी बनाई? हाँ, तो कचौड़ी। बैठा ओहर रच के कचौड़ी हम बनावत ही। ला बनावा फिर। हे देव कराही, कचौड़ी बनाओ। महाराज। हाँ। बनी गई कचौड़िया। बन गए? हाँ। देर कौने बात का, निकाला, खावा जाए फर्स्ट क्लास। चला ठीक बा महाराज, निकाली। और ना इसका। लग गई टाठी तब। ला महाराज पानी, अ ला कचौड़ी। ठीक। तू खा। अरे बूढ़ा माई, हम एक्के कचौड़ी खाब और बाकी तू खा। उठाए ले जाई करहिया महाराज? हाँ, ले जा, आराम से खा। ठीक बा, खाई ले, या पानी धरे पी लिहे। ठीक, ठीक। करहिया बहुत अच्छी बा, बहुत करामाथिन बा, देखा मिनटू भरे में छान कचौड़ी धई दे। चलते माज धोए के अब महाराज से बदल लेब, दूसर कराही धई देब और ई कराही उठाए के लइ लेब। ले जाई, जाई माज धोए। महाराज खाए ले, आप सोवा। ठीक है, हम आराम कर, संझक जाया, बहुत घाम भा बाटे महाराज। ठीक है। हाँ, जाई माज ओज के धई दे। धोई दे, माज दे। बदल ले भाई, आज महाराज सोवत हैं, दूसर कराही लियाए धई दे। महाराज, उठ जा, संझा होई गए। हाँ बूढ़ा माई, संझा तो होई गए। संझा या करहिया धरे है महाराज, माज ओज के। और पहिले न बतावे चाही तोका, जा तू। अब ऐसा करा, चलते पंडिताइन ना, हाँ। हमार इंतजार करत होइहैं। ठीक बा महाराज, जा फिर आया। हाँ, हाँ, उबे हम आवत जात रहबे। ठीक बाटे, जा। पंडिताइन, ए पंडिताइन। हाँ, आवत ही। आई गया? हाँ। अब की का तू लइके आया हा? धीरे बोला, धीरे। ई कराही या कराही? उ तो हमहू के देखात है कराही अटे, काहे बिना एका लइके आया? एमा ना, ना तेल लागे, ना कुछ लागे। एमा अगर ऐसे चढ़ाई देबू ना, अब बोल देबू ना, पूड़ी छनी जाई अपने आप। ऐसन बटुइयो लइके आ रहा हा। अरे कुछ बना है हो मेर? बटुइया के बात दूसर रही, एक बात दूसर ये है। चला ठीक है, चढ़ावा देखी थी। अच्छा। अगर ना बनी ना डंडा तो मारा, बताई देत ही। अच्छा बने तो बन जाए। अच्छा बताओ तू का खाबो? पूड़ी उड़ी छनवावा देखी। अच्छा पूड़ी खाबो तो? हाँ। पहिले बतावे के राम तोहका। देव कराही कचौड़ी बनाओ। देखा पंडिताइन बनत होए। ना एमेर आग जलाए यहाँ, ना एमेर रिफाइंड डाले यहाँ, ना आटा सान के कुछ पूड़ी उड़ी बने, कुछ डलते ना, कैसे ही बनाए? इनका फिर लागत है केहू, ये बार बार जात है, ये कतो बटुई ले आई है, कतो करही ले आई है, इनका केहू बेवकूफ बनावत है बहुत। बनाए न का ई लागत है, मेरे कुछ डाले ना है, का बनाए? इनका भगवती गाड़ू जब जात है, कराही लेके आई है, बटुई लेके आई है, दुई रोटी बनाए के दे दी थी, खाए के ढकेल के चले आई है वो जंगल से। का केहू उल्लू बनाए दे, उल्लू बन के चला आई है ये। इनका कुछ आवत जात होत ना है। अरे पंडिताइन, तू समझा करा, फर्जिया इतना बरबरात यहाँ। हम रस्तुआ में रोज अजमाई थी, तब हम आई थी, पता ना यहाँ एक बादे कैसे ना बनाते। चला, चला, तोहका देख लेन, तू बहुत बना चुका है, अजमावत होत त हिये ना एक बना खियावती। अरे पंडिताइन, हम जब बतावत हई, हमरे बात के विश्वास नहीं तोहका? नाही, नाही ना। विश्वास होत तो बने के खियावत ना। अरे पंडिताइन, दुई रोटी दे तू, आज जाए हम काम धंधा कई के आउब, आज चाहे जैसे हम काम करब। नाही, रोटी त खतम होइ गई, राशन वासन कुछ ना, ना दे ना पउबे हम। अरे पंडिताइन, एक्के रोटिया दे दे, भूख लागी है। चला ठीक है, लेके आवत ही। जा जल्दी लेके आवा। ल्या। ठीक है पंडिताइन, और जो बात ध्यान रखे रहो, ठीक है? लबलबाऊ ना कतू, हम जाते ही। हम ना लबलबाब, तू आपन जा देखा काम वाम। अगर अबकी बिना पैसा लेके आया ना, कराही बटुई उटुई लेके आया जिन, बताए देत ही तोका। ठीक है पंडिताइन, गुस्सा तनिक कम करा करा, गर्मी ज्यादा है। गुस्सा लगवावत है तब लागत है। ऐसा बात नहीं है, अबकी हम काम कई के आउब, ठीक है? हाँ ठीक है, जा देखी त कौन काम कई के आवत है, जा। ठीक है, जाते ही। हाँ। वाह देखा, पंडितौनो भइन दे दीन, एक रोटी दीन यहाँ। अब कौन खाई? एका खाई, एका खाई, एका खाई, एका खाई। हाँ, लागत है पंडितो हमका खा जाए, हमरे पास कुछ देव को ना रह गया। हे प्रभु, रक्षा करा। हे महाराज, महाराज। बोलब्या का महाराज, महाराज करे परा है? महाराज, अब हमरे पास कुछ ना रह गया है, हमका छोड़ दा, हमका जी खा महाराज। तो का खाई हम, बतावा? महाराज, अब हमरे पास देख कुछ ना रह गया है महाराज, ये कि सोटा रह गया है, हम रक्षक अपने भी नहीं रखे रहे, तोहका दे देते महाराज। तो का ई सोटवा हमार पेट भरे? नाही महाराज, पेट ना भरे, ई तोहार रक्षा करे। कैसे रक्षा करे राजू, ई बतावा? महाराज, एका जब लइ जाबे ना, हाँ। जब मारपीट होए लागे, तो? तो कहि देहा, "देख सोटा टिड़िर बिड़िर।" अच्छा। हाँ, तो ई फिर नाच के एक ओर से सबके मार के गिराए दे। अगर जैसे शांत करे होए तब? कहि देहा, "देख सोटा सावधान", सावधान हो जाए। तब का यार, तू शुभ काम में देरी करत है, जल्दी लावा हियाँ। ला महाराज। चला ठीक है, अब हम महाराज, अब हमका छोड़ दे, अब हमका जी खाया। ठीक है, चलते ही। ठीक है महाराज, जा। वाह, फिन आज महाराज आवत हैं। आज त सोटा ले हैं, कुछ इहू में राज जरूर बाटे। वाह, महाराज आवत हैं। कहाँ महाराज? रुका। का माई, बतावा? सोहताई ला, पानी वानी पी ला, तब जा। अरे का सोहताई बतावा, दिमाग खराब भा है, इहाँ बतावा। का भा महाराज, टेंशन में है का? टेंशन में थबे यही। का भाई सोटवा ले है, इमें का भा? सोटवा सब ठीक है, और बतावा? और सब ठीक महाराज, पानी वानी ले आई, पी ले। लावा। पानी ले आई। ला महाराज, पनिया पी ले। ठीक है। कहत ही माई, आज हम तोहार कौनो सेवा नाहीं कर सके, ठीक है? आज काहे का, आज हमरे पास कुछ आहे वाहे नहीं। तब आराम कर ले महाराज, उतनी टाइम निकला नहीं तो कुछ बनाई खाई ले। चला ठीक है, कुछ खियाई दे, सही रहे। चला ठीक बाटे। इहू डंडवा में कौनो करामात बाटे, तबई पंडित लइके आइन हैं, तबई लइके सोवन चलत हई बदल ले, सोवत हैं महाराज। डंडवा नाप लेई, छोट बड़ा होए त काट देबै, काट के फिर धई देब लगवा। सही बाटे। धई दे महाराज, देखिए। महाराज। का भा? उठा, शाम होइ गवा बा, हम का उठाई देई? हाँ, मुनियर होत है, और पहिले तोका उठावे के चाही। सोवत रहा खूब नींद में, ई खातिर कुछ बोला नहीं। अच्छा। चला ठीक है, अब हमहू चलते ही घरे, ठीक है? ठीक बा महाराज, फिर आया। हाँ, हाँ, उबे। घरे घरे पहले ता बटुई लइके रहे तो पंडितनिया लड़त रही। अब करहियो लइके तबो लड़े से। एक काम करी, डंडवा के परीक्षा लइ लेई, ना फिर पंडितनिया चार बात सुनाए, वही कचर कचर करे। एक सोटा तेरे लिए बेड़ेर। अरे पंडित, बचावा, अब बचावा पंडित, हम सब दे दे पंडित, हमका बचावा पंडित, पंडित बता, आए पंडित, बचावा पंडित, हम सब कुछ दे दे महाराज। एक सोटा सावधान। महाराज, तोहार करहियो दे देब, बटुइयो दे देब, सब दे देब तोहार हम। अच्छा। गलती होइ गई महाराज, हम सब बदल लेहे रहे। तो गलती के एहसास होइ गई तोका? हाँ, हाँ, गलती होइ गई हमसे। ऐसा गलती ना करा करा, हुआँ हम का का बोला जात रहे, पंडित का पंडिताइन का का बोलत रहे इन्हें। नहीं महाराज, हमहिन धोखा करा है, हमहिन तोहार करहिया बटुइया सब धइले है, और तोहार तिरी मिरी सोटवा धरे रहे है। अच्छा। हाँ, सोटवा जौन महाराज तोहरे लगे आई गवा। चला। बहुत शक्ति बा महाराज। तोहका तोहरे गलती के एहसास होइ गया, हमका बस ठीक है, तू लइके आवा दे ओका, चली हम। ठीक बा महाराज, जाते लइके आवे। ला महाराज, आपन करहिया ला, लइ जा। पंडिताइन। हाँ। या फिर लइके आया, ठीक है, एका चढ़ावा बढ़िया से फर्स्ट क्लास बनवा खावा जाए। फिर तू कराही बटुई लइके चला आया? अरे पंडिताइन, कराही बटुई नाहीं, बहुत काम का, ठीक है, पहले चढ़ावा। देखे तब की बार ये देखे काम करन जैसे। कुछ बनाई दिहिसी? सब बनाई दे। कुछ ना बनाई दे, हम ना चढ़ाउबे। चढ़ाउबू, कैसे ना चढ़ाउबू? ना चढ़ाउबे। चढ़ाउबू। बनाई खाई ले फिर, ना चढ़ाउब हम, देखित के चढ़ावा। बात सुना, जल्दी से लीपा सहित, ठीक है? निपोर्रा ना बतावा पंडित का अपने। हम ना चढ़ाउब जब कहि दिन ना। काहे ना चढ़ाउबू भाई, काहे ना चढ़ाउबू? काहे भी ना चढ़ाई, कुछ बनाई देत है? जब चढ़ाउबू तो बात बनाई दे। देखे रहे चढ़ाई के, कढ़ाई बटाई दुइनो चढ़ाए रहे। अब की चढ़ाई देखा एक दान? नाही, ना चढ़ाउबे हम। चढ़ाई द्या। नाही, जब कहि दिन ना, ना चढ़े तो ना चढ़े। पंडिताइन, चढ़ाई द्या। हम ना चढ़ाउबे, तोका खाए क हो तो तू चढ़ाई ले आपन। पंडिताइन, होश का गोली खाई ला, ठीक है? तू गरम मिजाज से बोलत है। गरम मिजाज से ना बोलत, जैसे बोलत वैसे बोलत ही। का वैसे बोलती है? क्यों वैसे बोलत है अपने पंडित से? बोलवावत हा त बोलत ही। देख सोटा, तेरे बेड़ेर। अरे पंडित, हमसे गलती हो गई, हम ऐसे कुछ ना बोलत। और बोला, और बोला, पंडित का पिलाऊ, पंडित का चपौबू तो। अरे नहीं पंडित, कुछ ना कहबे, कहा नहीं पंडित, लेफ्ट साइड लेत कहा दिया, पंडित पेला क्या पिया? नहीं, नहीं पंडित, हम कुछ ना कहबे, हमसे गलती हो गई। मांगत है, तू निपोर बताए परी। नहीं, नहीं पंडित, देख सोटा, सावधान। अब सही हुई क्या? आज से हम तोहार सारी बात मानब पंडित। ठीक है, आखिर ये पहले न कह लीन हो तो। ठीक है पंडित, माफ कर दे, हमसे गलती हुई गई। गलती हुई गई ना? हाँ। चला ठीक है, एका सब उठावा और चली जाए घरे में, चला। चला। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा अपना है घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार। कभी ये प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। भैया रे राम राम, आप सबका स्वागत है हमारे चैनल अमित कॉमेडी शो में। काहे कि अभी हम सबको वीडियो शूट कइके छुट्टी पाए यही। वीडियो आज बहुत भयानक शूट भा है, इस चैनल पे पड़े तब पता चले, काहे कि पंडित उंडित रहन देव आए इस वीडियो शूट कइके। और भैया रे हमारा वीडियो आप सब जहाँ जहाँ से देखत आए ना, लाइक करे और ऊपर की कमेंट कइ देवा करा प्यारा से। और जे जे चैनल पे नया होया चैनल का सब्सक्राइब कर लिया, बहुत मेहनत करता है गर्मी में। और देख ला हमसे साथे वीडियो बनावे आए हैं बहुत दूरी से। का नाम है बिट्टी तोरे चैनल का? दिव्या पटेल 1906। 1906। 8906। 8906। भैया रे 8906 है, दिव्या पटेल 8906। हाँ। नहीं, गलत हो गया बाटे। 89 ना, 79 है। 79। नहीं, 7906 है, दिव्या पटेल 7906। तो भाई, अरे सुन ले जा कि इनके चैनल है दिव्या पटेल 7906। का बेटी, हाँ। अपने चैनल में नमो भूल जाती है, कैसे कॉमेडी बनाबू, बतावा? भुलाई है। अच्छा। भैया, अरे देखा जाए, भूल गए हैं, एक आगे बढ़ावा जाए, लाइक, सब्सक्राइब, शेयर कर जाए वीडियो को। जैसे एनौक बढ़िया से देखत जाए, एनौक चैनल देखत जाओ, ओकरा कॉमेडी बनावत हू ना? हाँ, कॉमेडी बनाई थी, डांसो बनाई थी। डांस वीडियो बनावत हू, एक नंबर डांस करत हन भाई साहब, टेंशन न ले जा, छोटेन के भले यहाँ देखे में डांस बहुत बढ़िया करत हन। डांस वांस कइ देखबो? देखा दे। नहीं। देखा दे, शर्मा जिन, देखा। नहीं, आ जा, कौनो दिक्कत। ज्यादा वही शर्मात यहाँ, इनका चैनल देख ले, चैनल है बहुत नंबर एक का डांस करत हन, ठीक है भैया रे। और कुछ कहे चाहत हो? नहीं। चला ठीक है, जय श्री राम भैया रे, आगे मिले दूसरे वीडियो में।